कहो मलकिन लोग, कहाँ जाबिउ? कहाँ उतारी तोहरे पचन के? जाओ भला भाई, जहाँ मन करे वहीं उतार देव, का पूछत हो? का हमरे घरे चलबिउ का? हे, हे, जबनिया संभाल के बतुआयो, हम काहे तोहरे घरे चली, हाँ? तुहीं तो कहत हिउ कि जहाँ मन करे वहीं उतार दियो, यही नाते हम तुम्हें कहन, तो का हमरे ऊपर गुस्सात हिउ? देखत ही बड़की जीजी, ललका का कहत ही, जहाँ मन करे तहाँ उतार दे। अरे अपने घरे उतरिहैं कि जहाँ मन करे तहाँ उतरिहैं? जानत नाई हो दखिनहा बहिनी, ललकी बहुत होशियार ही, के जना किराया कम करावे के नाते मनइया के पटावत होए कि मनइया के पटा लेब तो किराया कम लागी। हे मनई हे, कहाँ तक जाबो हो? अपने कहाँ तक जाबे हो? हे, हे मनई, हमसे ज्यादा हो हो कहि के ना बतुआयो, जाने कि नाई? तुहीं जैसन कहे हो वैसे हम कहि के बुलाया हन। चलो भैया, चलो सीधा, अब मिठवा चौराहा पे उतार दिहो। तोहरे पचन बासी बैठत के कहत रहिउ कि चतिया उतरब, अब तोहरे कहत ही मिठवा उतरब। वहरियन के रहिया सही नाई है, यही नाते 10-10 रुपया और लागी किराया तोहरे पचन के। जा भला बा, हमरा 15-15 रुपया में दूसरिया तीसरिया आवा जाता है, आ तू काहे अबकी ढेर भाड़ा बतावत है? अरे तो हमरे रक्सवा में रोज बैठ के अउतिउ तो हमहू कम लीत भड़वा, लेकिन आज पहली बार आई हो, यही नाते इतना पैसा लीत है। अगली बार से जब बैठ के अइबू ना तो हमहू कम लियब। हे, हे रिक्शा वाले भैया, अब बार बार पिछवा ना देखो, अगवा देख के चलाओ, नहीं तो कहूँ ले जाके खमिया में ठोक दियो। अरे भाई, तोहरे ना चिंता करो, जानत नाई हो, हम बचपने से रिक्शा चलाइत है, बहुत एक्सपीरियंस है हमें रिक्शा चलावे के। और हम बहुत सही सलामत तोहरे पचन के घर पहुँचाई देबे, ना टेंशन लियो तनको भर। राम दे दखिनहा बहिनी, ई रिक्शा वाला बहुत बढ़िया रिक्शा चलावत है, यहर वहर तनिको भर हचका नाई लागत है। आ ई ललका बहिनी के कौनो रिश्तेदार हो का? तब तो ललका हे हो भला बा कहि के बतुआत हिन, लागत है बहुत पुराना जान पहचान है उनसे। जा बड़की जीजी, हमार कौन चीन पहचान है ये मनइया से? अरे हम तो उसे ऐसे बतुआते हैं ताकि बढ़िया से आराम से हमन के घर तक पहुँचा दे। अरे ललका बहिनी, इहे मेर बतुआई अगर रहि गए तोहार, तब तो ई घरा के एकदम दुआरा पे ले जाके मोहरे छोड़ के आई। हाँ, सही कहत हिउ दखिनहा बहिनी। देखत हिउ केतना स्टाइल से चलावत है रिक्शवा वाला रिक्शवा, लागत है ललका बहिनी के मोहरे पे ले जाके उतारी। जा बड़की जीजी, दुई बात का प्यार से बतुआ लेने है रिक्शवा वाले से, तू तो ऐसे सोचे लागिउ। आ एमे सोचे वाली कौन बात है? आ हमरे देखा नाई जात है का? कहो दखिनहा बहिनी। छी, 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 छी। का भा दखिनहा बहिनी, का भा? नकुनो माछी ओछी हिल गई का? अरे बड़की जीजी, बर्दाश्त नाई होत है, जान तोरा उल्टी हो जाई। आ ई रिक्शा वाला लागत है 10 दिन से हग्गे नाई है, इतना बुरा पादिस, इतना गन्हात है कि बर्दाश्त नाई होत है। अभिन तक तो बड़ा प्यार से हे हो, भला भा, भला भा कहि के बतुआत रहे, अब का भा, पता चलत है? अरे बड़की जीजी, तू आई के हमरे जगह पे मनइया के पिछवा बैठ जाती, हम तोहरे जगह बैठ जाइत, नहीं तो हम बेहोश हो जाब, इतना बुरा गन्हात है कि का करी हम। लागत है बड़की जीजी मनइया पैंटिया में हग मारे है, बहुत गन्हात है यही नाते। सही कहत ही दखिनहा बहिनी, हमहू के लागत है कि दहिजरा पुता हग मारे है। आ देखती नहीं पिछवा जान पूरा चुवत है, आ इतना गन्हात है। न जाने कैसे ललका ओकरे लगा बैठी हीन। हे, हे मनई, हे, हे, हमन के यहीं उतार दो, उतार दो हमन के यहीं। काहे हो, यहीं उतरबू तोहरे रहिए में? हे, हे मनई, आ ज्यादा हमन का हे हो ना कहो, समझो? आ हमन के यहीं उतार दो चुपचाप। अमही तक तोहरे कहत रही कि हमरे मिठौआ उतरब, अमही ई चिकनी हवे आ है, अमही मिठौआ बहुत दूरे है, बैठी रहो, हम लई चलब तोहरे पचन के मिठौए छोड़ब। नहीं, नहीं, अभी नहीं हमन के जाक है, आ हमन के यहीं उतारो, उतारो हमन के यहीं। अच्छा ठीक है, तोहरे पचन इतना जिद करे थी तो हम रोकित है, उतार दीत है तोहरे पचन के। राम दे बड़की जीजी, एकदम से मुड़वा उड़वा नाचत है, इतना सड़ियला पाद पादिस रिक्शा वाला कि हमरे चक्कर आवत है, अब उल्टी होई जाई। माई नहीं तो जब ओसे मटक मटक के बतुआत रहिउ, तब तो नाई गन्हात रहा। अरे बड़की जीजी, हम्मे का मालूम रहा कि उ हफ्ता दिन से दहिजरा पुतवा हग्गे नाई है। थोड़ी देर और हमरे अगर रिक्शा में बैठे का होत बड़की जीजी, तो हमरे वहीं बेहोश होई जावा जाते। देखे में इतना सही लागत रहा, लेकिन निहायत एकदम मलिच्छे रहा आदमी आऊ। अच्छा दखिनहा बहिनी, देखो कौनो रिक्शा उक्शा मिले, आ तो कई लेवा जा और चली घरे। चलो बड़की जीजी, जल्दी चलो, आ हम जब तक नहाब ना तब तक अब हमार शरीर ये सही नाई होए, ऐसा चक्कर आई हमरे।